रे सुहागन वर मांगे। ओ मैया अमर करो सिंदूर, सुहागन वर मांगे। अमर रहे मेरी आँखों का कजरा, अमर रहे मेरी आँखों का कजरा। ओ मैया आँखों से बरसे नूर, सुहागन वर मांगे। ओ मैया अमर करो सिंदूर, सुहागन वर मांगे। अमर रहे मेरे हाथों की मेहंदी, अमर रहे मेरे हाथों की मेहंदी। ओ मेरी चूड़ी खनके जरूर, सुहागन वर मांगे। ओ मेरी चूड़ी खनके जरूर, सुहागन वर मांगे। ओ मैया अमर करो सिंदूर, सुहागन वर मांगे। ओ मैया अमर करो सिंदूर, सुहागन वर मांगे। वर मांगे मैया, वर मांगे, मैं मांग भरूं भरपूर, सुहागन वर मांगे, मैं मांग भरूं भरपूर, सुहागन वर मांगे। ओ मेरा अमर करो सिंदूर, सुहागन वर मांगे। ओ मेरा अमर करो सिंदूर, सुहागन वर मांगे। हे दुर्गा महारानी, हमरी जिज्जी के, बड़कई जिज्जी के दुख मुसीबत दूर करा, जौन अतनी बड़ी विपत्ति आई है दुर्गा महारानी, दूर कर दिया दुर्गा महारानी। हम पंचे पूरे नवरात भरी आपके जौन है पूजा करबे, आ कन्या खवौबे दुर्गा महारानी, आ पूरे बरते रहबे दुर्गा महारानी। आ हमरी बड़कई जिज्जी रहिहैं दुर्गा महारानी, इनके जौन है कि दुख मुसीबत कष्ट हरि लिया दुर्गा महारानी। अरे टेंशन न लिया बड़कई जिज्जी, दुर्गा मैया हमरे साथ हैं। बोल दे दुर्गा मैया की जय। ओढ़ चुनरिया मैया जी घरे आए गई, ओढ़ चुनरिया मैया जी घरे आए गई, ओढ़ चुनरिया मैया जी घरे आए गई। सातो बहिनिया मैया जी घरे आए गई, ओढ़ चुनरिया मैया जी घरे आए गई। लाल चुनरिया दुर्गा मैया सोहै, लाल चुनरिया दुर्गा मैया सोहै, लाल चुनरिया दुर्गा मैया सोहै। हाँ, लाल चुनरिया दुर्गा मैया सोहै। जग महतारी हमरे घरे आए गई, जग महतारी हमरे घरे आए गई। चुनरी ओढ़े दुर्गा मैया आए गई, चुनरी ओढ़े मैया जी घरे आए गई। चुनरी ओढ़े दुर्गा मैया आए गई, जग महतारी हमरे घरे आए गई। 9 दिन मेरे घरे आना जगदम्बे मैया, 9 दिन मेरे घरे आना जगदम्बे मैया, 9 दिन मेरे घरे आना जगदम्बे मैया, 9 दिन मेरे घरे आना जगदम्बे मैया। जयपुर से तोरी मैया चुनरी मंगाइब, जयपुर से तोरी मैया चुनरी मंगाइब। चुनरी, चुनरी ओढ़ के जाना जगदम्बे मैया, चुनरी ओढ़ के जाना जगदम्बे मैया। 9 दिन मेरे घरे आना जगदम्बे मैया, 9 दिन मेरे घरे आना जगदम्बे मैया। दिल्ली से तेरा मैया चोला मंगाया, चोला मंगाया मैया, चोला मंगाया। चोला पहन के जाना जगदम्बे मैया, चोला पहन के जाना जगदम्बे मैया। 9 दिन मेरे घरे आना जगदम्बे मैया, 9 दिन मेरे घरे आना जगदम्बे मैया। बोल दे दुर्गा मैया की जय हो। हे माता रानी, हमरे बड़कई जिज्जी की दुख दूर करब माता रानी। जौन चली आई हवै एक जनी हमरे घर मा सवती बन के माता रानी, इनके थोड़ा सद्बुद्धि दियो और हमरे थोड़ा बड़कऊ के सद्बुद्धि दियो माता रानी। हे माता रानी, पूरे नवरात हमरी बड़कई जिज्जी बरते रहिहैं, आ हमहू पंचे रहबे, कन्या कुंवारी खवउबे पूजबे माता रानी। हमार पंचन का अरजिया जरूर सुने माता रानी। हमरे झिनकुआ के बप्पा के थोड़ा सद्बुद्धि दियो अम्बे मैया। ई हम का देखेन, जौन न देखे के चाही अम्बे मैया, दुर्गा मैया, वा हम देख लीना। हम कबो नहीं सोचेन है दुर्गा मैया, अम्बे मैया, कि हमरे घर मा ई भी तो कुछ होई अम्बे मैया। देख लियो अम्बे मैया, दुर्गा मैया, तुम्हरे सामने का का होई रहा सब हमरे घर मा। अतनी अच्छी गुड गुड हमरी फैमिली रही, हमरे फैमिली मा यहाँ गिरहन लग गवा, गिरहन। ए का जनी चपरही कहाँ से आइ गए अम्बे मैया। अरे दीदी, ए बित काहे बोलतू? जब हम आपका कुछ नहीं कही तो आप हमका काहे उल्टा सीधा कुछ कहतू है? चपरही खोदरही आए। अरे तुमहू यही घर मा रहा, साथे हमहू रही, का दो मेहरिया रही नहीं सकती? तुमका कौन दुख तकलीफ हम पंचे आखिर दई था? देखा बहिनी, अरे बहिनी, भैया बाबू होरे का बात बताओ। अरे एक मनसवा के दो मेहरिया कसा का रही सकती, कसा का? यह बताओ बहिनी, बहिनी बाबू भैया होरे बताओ, कसा का रही लई, कसा का हमार जू करी कि हमरे झिनका के बप्पा का कऊ अपनाई लिए त हम रही, कसा का बहिनी? हाँ बहिनी, का जनी कौन मति मारी रही हमरे झिनकवा के बाप का, जौन इके चपरही के पैसन के लालच में आई के दूसर शादी कर लहिस बहिनी। नीकी नीकी हम बहिनी, अच्छी हष्ट पुष्ट, सुंदरी मुंदरी, दुलारी फुलारी, गोलू मटोलू सी हम। अब का जनी कसक कर लीस बहिनी, जैसे लागत कुछ लौंग बीरा पान खवाए है बहिनी। अच्छा चला ठीक, कहू कहू को उल्टा सीधा ना कहा, अपन ले आवा तो का करे, अब ले आवा, कोर्ट मैरिज पक्की करवा के लावा है, जौन है कि दुई जनी अपन साथे मिले रहा अपन। अरे वह आई है, एक बैग पैसा भर के लेके आई है, सुख संपन्न लक्ष्मी लेके आई, लक्ष्मी जौने दिन से आई, कम से कम दरंगीदी तो हमरे घर के दूर होई गई, लक्ष्मी लेके आई, लक्ष्मी हमार बहुरिया नई की। वाह बूढ़ा वाह, अरे तुम्हरे साथे हम पंचे अतना नेकी करेन, अतना सेवा करेन, अतना सत्कार करेन, कब्बो कुछु नहीं कहेन, कब्बो कुछु नहीं बोलेन। मगर बूढ़ा जाओ, जाओ, ये नहीं सोचन है कि तुमहू अपने बेटवा के तरह पलटा पलटी जइहा रुपया देख के, रुपया देख के तुमहू का नहीं सोचन है कि मेहरिया का दर्द है कि मेहरिया ना जानी। जाओ, जाओ बुढ़ंचा जाओ, तुम्हरे किरवा परिहैं किरवा। देख छोटकी, कुछु कहू का कहे का जरूरत नहीं न। हम जतना करम करे हन, हम अपने करम पे यहाँ अडग रहबे, अडग। हम कौनो गलती कब्बो जिंदगी में झिनकुआ के बप्पा के साथे विश्वासघात नहीं करेन, आ कब्बो कुछु कहेन नहीं न, न कब्बो विश्वासघात करेन। लेकिन हमरे साथे इतना बड़ा विश्वासघात करिस, हम कब्बो जिंदगी में नहीं सोचेन है कि हमरे साथे इतना बड़ा विश्वासघात करी। कौनो बात नहीं न, जस जस हमरे साथे विश्वासघात करिस, वही विश्वास से कहित है। आज दुर्गा मैया के सामने कसम खाए कहित, कसम खाए के हम पूरे नवरात बरते रहबे, एक अन्न जल मुँहे में न डरबे, अन्न जल। आ जौनी तना प्यार से जौन है हमेशा शुरू से रहेन, प्यार बनाए के रखेन, वही तना प्यार से एका जीत के देखौबे, झिनकुआ का बाप कहिया प्यार से, आ प्यार से यही तना एका भगा के देखौबे, चपरही कहिया। लड़ाई न लड़बे, लड़ाई न लड़बे, प्यार से भगौबे, प्यार से। देख लिहा नइकियौ, देख लिहा सौतिनियौ, देख लिहा हमरी जिज्जी के, बड़कई जिज्जी के सौतिनियौ, देख लिहा हमरी बड़कई जिज्जी का दिल कतना बड़ा है, दिल अतना बड़ा है कि तुमसे लड़ा नहीं चाहती, लड़ा नहीं चाहती। रहो तुमहू यही घर में, लेकिन प्यार से, प्यार से हमरी जिज्जी जीत के देखइहैं, हमरे बड़कऊ कहिया अपनाए के देखइहैं। देख लिहो, प्यार से ना अपनी ओर कर लिए तो हमरी बड़कई जिज्जी का नाम मोटका नहीं ना, मोटका। भैया बाबू बहिनी होरे, चली तो भैया बाबू बहिनी होरे, आज से बहिनी होरी हमहू नवरात के पूरे बरते रहबे, पूरे। अतने साल होइ गए बहिनी, अब्बे हम नवरात के पूरे बरते कब्बो नहीं, कब्बो बहिनी, लेकिन अब रहबे बहिनी, अब जरूर रहबे बहिनी। हाँ, अतना बड़ा विश्वासघात हमरे साथे भवा, अब जरूर रहबे बहिनी। देखब कि हमरी दुर्गा मैया हमरे साथे कतना हमार साथ देती हैं बहिनी। चलो, चलो छोटका जौन है मोबाइल निकाले जौन है, कमेंट वाले भैया बाबू उनके दो एक बहिनी उनके नाव ले लिए, और वही के बाद जौन है नेक्स्ट पार्ट में यहाँ भैया बहिनी उनसे मिला जाए। तब पहिला कमेंट है बड़कई जिज्जी, कमेंट करिन हरिओम जायसवाल भैया, कहिन नाइस वीडियो फ्रॉम बस्ती। तो हरिओम जायसवाल भैया, आपका बहुत बहुत धन्यवाद भैया दिल से। Thanks for watching भैया। दिव्या आरबीएल चैनल का जरूर सब्सक्राइब करे रहे, जौने एक नेक्स्ट पार्ट वीडियो आपका देखे जरूर मिले। अब भैया देखे हमरे घर में बहुत बड़ी मुसीबत आई गई, ये चपरही, चपरही हमार सवती बन के एक जनी आई गई है। अब दुर्गा मैया से हम प्रण कीना है भैया, प्रण कीना है कि हमका हमार झिनका के बप्पा वापस मिलक चाहिए। अब वापस लड़ाई झगड़ा ना करबे भैया, प्यार से जीत के देखौबे भैया, प्यार से। अब देखित कही के प्यार में कतना दम, कतना ताकत है भैया। तब आप लोग सपोर्ट हमार जरूर करिए भैया ये लड़ाई में यहाँ। और आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद भैया वीडियो देखे के लिए। चल छोटकी नेक्स्ट कमेंट पढ़ी दे। नेक्स्ट कमेंट है साक्षी सिंह, बहुत अच्छा वीडियो है लिखिन बहिनी। तो साक्षी सिंह बहिनी, आपका बहुत बहुत धन्यवाद बहिनी दिल से। वीडियो वीडियो देखने के लिए दिव्या आरबीएल चैनल का बहिनी जरूर सब्सक्राइब कर लियो, लाइक कर दियो प्यारा सा, और कमेंट जरूर करियो आज की वीडियो में यहाँ। और बहिनी नेक्स्ट पार्ट जरूर आपका देखावा जाए बहिनी। हमरे घर में बहुत बड़ी मुसीबत बहिनी छाई है। और देखो बहिनी, ये नवरातन में पूरे बरते रहबे, देखो माता रानी कतना हमारी लड़ाई में साथ देती। नेक्स्ट कमेंट है हमारी संजू पांडे बहिनी का, लिखिन है, "ये क्या किया बनवारी जी, जीजी के साथ ऐसा नहीं करना चाहिए था।" तो संजू पांडे बहिनी, आपका पहले बात तो बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी। और देखा तो बहिनी, आपके बड़कई जीजी के ऊपर कतनी बड़ी गाज गिर पड़ी है, गाज बहिनी। और आज से हम प्रण करें ना बहिनी कि आज से हम पूरे नवरात बरत रहबा, यह लड़ाई लड़ के देखउबा बहिनी। कत्ता हमारी लड़ाई माता रानी हमार सपोर्ट करती बहिनी, या आपो लोग देखो और देखो हाथे में यह दिया हमार जलते रही पूरे नवराता भरी। शाम सुबेरे दिया लइके एक एक घंटा जरूर खड़ी रहबे बहिनी, और निर्जला बरत, ना कुछ खाब बहिनी, ना कुछ पियब। हाँ, तनी बड़ी गाज गिर पड़ी हमरे ऊपर बहिनी। आपका बहुत बहुत संजू पांडे बहिनी, सॉरी, संजू पांडे बहिनी, बहुत बहुत आपका फिर से दिल से धन्यवाद बहिनी। और आपो हमार सपोर्ट करो यह लड़ाई में यहाँ बहिनी, ठीक है। नेक्स्ट कमेंट है बड़कई जीजी प्रतिभा माल, लिखिन है जौन है कि वेरी नाइस वीडियो, मधुबन बस्ती। तो प्रतिभा बहिनी, आपका सबसे पहले बहुत बहुत धन्यवाद प्रतिभा बहिनी। और देख रही हमरे घर में बहुत बड़ी मुसीबत छाई आई है बहिनी। और देखा का बहिनी, यह लड़ाई में कतना हमारी दुर्गा मैया साथ देती है, आपो लोग जरूर सपोर्ट करो बहिनी। और देखी हमार मनई हमरे हाथे से निकल के बहिनी, और देखत परी कि हमार मनई कब हमरे हाथे में वापस आवत है बहिनी। आपका फिर से बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी। और वीडियो का यहाँ जरूर शेयर करो, सब्सक्राइब करो दिव्या आरबीएल चैनल का यहाँ, और वीडियो का यहाँ लाइक करो बहिनी। तो यही के साथ बहिनी भैया होरे विदा लइत है, और नेक्स्ट वीडियो में आप लोगन से जरूर मिलबे। तब तक के लिए गुड बाय, राम राम, और बोलो दुर्गा माता की जय। जय।